कोयर बाले क पड़ा बाटे, भैंसी के चलावे का है, समझ में ना आवत है पहुड़ा हा। हाँ, समझ में, सोऊ न देबू तू। अरे दुपहर होई बा बे, तू सोउबे करबे, चला बाला। गोधना के बोला के बलवा ले तू। तू बोलावा, तू पड़वार भाई है, हम का करे बोलाई? रोक दाब कौनो करबे न करबे। अरे तोहे रोक दाब कैला ना। हमहिन केतना रोकी बतावा? तू बड़ा भाई है, तू रोका, हमार बात मनिहैं? काहे न मनिहैं? आज वो आ जात, आज उनका बताई, काम धंधा करे के ना कहत तनिको। बतावा, सुबेरे सुबेरे उठाए दू हमका, नींद ना पूरी, कच्ची नींद उठे बच। 11 बजत हा, तोका अबे कच्ची नींद परी है, सुबेर परा बाटे। जब तक हम 12 घंटा सोए ना, तब तक सही मान नींद पूरा हो रहा है, होती जाऊंगा। देखा, ज्यादा सोवत हन मनई ना बीमार हो जाते हैं, ठीक है, बीमारी पकड़ लेत उनके। ज्यादा सोवे ओवे के ना चाही, सोवन के चाही बस, तो खाई ले सोवा। भले रहा, जैसे लागत है जानवर वानवर हइये ना है। तो मान ले, भाई सोई जाई थी, तू का करत हो? जब हम सोई जाई थी तो इधर उधर घरे घरे घूमबू जाए के। घरे घरे घूमित ना, हमका घरे बहुत काम रहा, ठीक है? अपना सोई जाबे का देखत आ, काव करत ही, काव नाई। बाहर रहा। बनई खियाई, माजी सैती, कोयर बलवाई, गोरू के पानी पियाई, बतावत हमें कुछ करबे नाई करी थो। बस ये हम बाल देते हैं और बाल जाब। कहाँ जाब्या? अरे दिशा मैदान और का। जाते ना का तो दिशा मैदान भी ना केहू रोके है का? अरे तो आज ओए आई जाए छोटकऊ दिन का आज हम बताई, ये ज्यादा घुमक्कड़ होई गया हाँ। लगाए रहा जल्दी जल्दी। लगावत है तू बाला। तनी कमाई कम लगावा, हम कौनो बैल नवाई खींचत चला जाब, ठीक है? तुम्हें ठेस दे दिया। एक बारी कहा था लगाए रहा, एक बारी कहा था तनी कम कम लगावा। इतना लगा दे दिया, खींचे के परत समझ में आई ये। अच्छा बाला, बाला। एक काम करा, उधर से आ खिंचावा, उधर से आई के। तो लगाए के? फिर से जब तक ढील चले रहे, जग लगाए दो। खींचे, खींचे जान गया कि ना, उनका छोटका को बुलाओ पहले बताई। बुलाओ, बुलाओ, कहाँ है? तू बुलावा ता भाई, हम ना बुलाओ। कम है, कम लगाओ, अब बता देते हैं। हाँ, कम है, कम लगाओ तई, चला। उनका तना बोला हुआ कि को काम काज कइले, खाए घूमे, खाए घूमे बस, और कुछ बा ना है उनके जिंदगी में। भरे जाए कमाए तब वो बहुत बड़ी बात ही आटे। खेते में पानी लगाई रहे ही, अब एका भर दी, अब भरे के बाद सारे कहाँ धाई के में चरी बो दी, तबै तो भैंसिया और दूधवा दे, नहीं तो कुछ खाएंगे ना पाए, हरियरत का दे दूधवा। एक जने यहाँ मेरे बड़कऊ जने, वो तो भीतरे में दोनों परानी सोवत होइहैं, हियाँ हम खेतन में पानी भरते हैं। चला जाए दिया, उनका दूधे बेचे के है और हमका खेते में पानी भरे के है, काम अलग अलग सही लगा है ड्यूटी। भौजी हुइहैं, टकटकाटिन हुइहैं, जहाँ हुइहैं, उनका पता नहीं कहाँ फेर के ले आए बाबू हमरे, डांगर ढोर कहाँ। इतना तो बोले ना चाहिए। आज ही होए कम से कम 2-2.5 घंटा में। हमहू अब दमार लेहे पानी, अब इतना बचा है, और यही इतना आपन हिम रख देते पौड़े, अब चलते भौजी के लिए आए क्या हुआ ना, भौजी हुआँ दूध माठा हींचत होइहैं, हम ये झुरात है अकेले। बाला, बाला खत्म हो गई बाटे, बाला तनी बैठा, बैठा। बस करा, बस करा, भरी अब। जल्दी, जल्दी भर ला। कसो भैया? कहो, कहो, कहाँ रहा? कहाँ से घुमनी घूम के लौटा है, ई बतावा तो। कहीं कहे चकचकात क्या निचवा देखा? का निचवा देखी, घुमनी घूमत आए तब सबेरे से निकला है, 12 बज गवा। देखत है यार भैया, कैसे चल रहा है, हम खेते में पानी लगाए ही, वहाँ चरी भरत ही खेते के। देखत है, होश से बात करे, हमरे मेहरारू से ठीक बाटे, तोहरे अगर मेहरारू हो तो मेहरारू कदर जनते तो। मेहरारू से ऐसे ना बात कीन जात, प्यार से कीन जात है। अब का गोड़वा धइली का? गोड़वा ना धरा, मगर थोड़ा सम्मान दे, ता बड़ी भौजाई है। तो कोनो काम धंधा ना रहता है का, जो सुना भौजी, खेते में पानी लगाए रहे, इतना चरचरा जिन ठीक है। खेते में पानी लगाए, हाथ लगाए रहा, ठीक है, लेकिन घूमा ना करा करा, बताई देत ही। सवेरे इनसे पूछा, 6 बजे घर है ना, पाइप पूछे कहाँ है? ये तो सोवत रहन तो इनसे का पूछी? पूछा पहले। भाई, मेरे घर हन पूछे। घर है ने? हाँ, पाइप पूछे घर है। अच्छा। खेते में पानी लगाए, तू दोनों जने हियाँ चकचकाता है। चकचकात नाहीं, पूरा काम धंधा करे, ठीक है। अबे कोयर बलौती नहीं, अबे जाते भैंसी कोयर डाले अब। अबहीं रुका, चला ठीक है, हम जाते ही फिर खेते में, रह जाता खाना वाना हम सुना, करना इधर आवा, पूरा खेत भर लेहा, तब घरे आया, ठीक बाटे, ओकरे पहिले आया ना। हाँ ठीक है। ठीक बा, जा। जा तो है ये ही। हाँ, जा। अब तोहका सबे खियाउब खाया, हम रहबे न करब। लाओ, जल्दी जल्दी भर ली, हियाँ रहे तो घामे में है, सुखाई जाए कोयरो। ले चल के धई दी हुईं भैंसी के लगे, खियाउब थोड़ थोड़ कई के। तो काम करत करत थकाई लाग जात है। खा। कोयर डाल दी नहीं, अब जाई बाल्टी ले आई, जल्दी से भैंस लगाई ली। लगाई ली भैंस के, चल। अउबू जल्दी, कहाँ बाटू? आवत ही, लइके आई। फोन ना करत रहा 10 घंटा, जल्दी दे, लग जाए, नहीं सब कस्टमर छूट जाएंगे, चाय पानी टाइम आटे, ठीक बा? लगवावे तो नहीं आई है, लावा द्या। काव लगाई, 10 ठी बाटे का? एक ठी बात है। अरे, एक खड़ा तो रहते कम से कम। बस करा, बस करा, एकदम ना भर दे पूरा। हाँ, बस ही कर। आई छलकबो करा था। ले पकड़ा एका। ए, मॉडल खुलते ना ना डल्लू है। तोरे जंगरा ही नाय बाटे, तोरे जांगर में गैस कौआ लग गा, खाबो दूध दही माठा। काव खाई थी, सब बेच दिया था, बतावा था, ले लइया। ठीक बाटे, आवत ताई खाना बन जाए के चाही। ठीक है। ए भौजी, रुका। का भा भैया? ए भौजी, मौक दे दे। का दे दी? दूध हुआ? दूध खतम होइए बाटे। का होइए सब? तोरे भैया लेके गए बेचे, ठीक है, दूध ऊध खाए के ना मिले तोका। चला ठीक है, अब वहीं अकेल काम करिए तुहिन, और हम काम हम ना करब अब। कैसे ना करबे, कैसे ना करबे? हमका देबे ना भौ दूध सूध, जा। जाते ना, घरे दिखाबो जिन करा, बताई देत ही। अरे, आई गया? आई गेला, पकड़ा। लवा। डल्लू डल्ला लइ जा, घरे में रखा। पैसा वैसा चाहिए कि नहीं? हाँ, पैसो दे आया। पैसवा तोका जरूरी ना दे, बहुत चाहिए, कुछ ना होला। चला ठीक है, चला खाना वाना बनाई, चला खाना वाना खा। चला ठीक है, चला निकाला। सोवत आ जैसे लागत है, रतिया में करे, हाँ, सही न दिमाग लाग रहे बुतावे। हमहू तो दुहा मांगे है ऐसे, तो भौजी ना दे दीन हमका पिए क्या, वही जा करें। समझा करा यार, देखा था कस्टमर का दूध लगाई, जब उनसे बचे तब पीबे खाबे, शाम की बचा रहे थोड़ बहुत पी खाए ला। चला ठीक है भैया हो, हमहू संझो काम कई लेवा करब, सुबेरे दिन में ना करब। चुतिया का, संझा काम होए, संझा कौन काम होए? हम नहीं जानित कुछ, हम सुना, अगर हमार बात मनबे तो हम तोका खियाए पाउब, नहीं हम ना खिया पिया पाउब तोका, ठीक बा? नहीं तो है, और भौजी की नीयत अलग है, हम काम ना कर पाउब। काम ना करबा तो हम तोका खियाओ ना पाउब, इहो जान ला। हम जाते ही अपन व्यवस्था कइला खाए पिए। हाँ, हम व्यवस्था कइले भाई, हम जाते प्रधान के लिए आई चौबे, तब सुना, बातचीत होई। सुना, कहाँ प्रधानी ले जाता? जाते ही नहीं, वोट ले यहाँ कुछ शिक्षा देबे करी। नहीं भाई। जा, जा, जा। रुका, रुका भैया, कहाँ जाता है? जाते ही प्रधान के लगे। का करे? जाता हूँ, कुछ बात यही से हमको बात करे क्या उनसे। यही बैठा रहा, 2 मिनट आवत है। लिया चाय ओय पिया, कतो जाओ आज इन ठीक है, तुहू प्रधान के लगे रिसियान का करे चला जाता है। अबहीं तो चाय मिली ही, नहीं तो दूध तो सब लइयन बेचियन। दूधो चाहिए बनाए ही, देख ले। इनका समझाए दे, अगर ठीक से रहे को तो हमरे तोरे साथे रहना है, अपन देख ले, हम तू देख लेबे। ठीक से रहवा करा भैया, का करे लड़ाई झगड़ा करत उतना दूर से चल के आए, औते मान मूड खराब कर देन एकदम से। लगाए के रहे खेते में, खेतों क काम ना इनसे करवात, बस अइहें लेट जइहें बस। बतावा, काम न करबा, कैसे काम शादी बियाह भा होत ना, अबे इनके लड़कियां होते हैं चार पांच ठो। रुक जा भैया, कुछ देरी बोला जिन, अब चाय पी लेता तो बताई हम, जाब तो प्रधान के चाहे जौन हाल हो जाए। नाही भैया, तब तो जाओ आज, ठीक है, लड़ाई झगड़ा अपनी जगह है, घरे में रहा बढ़िया अच्छे से। तू रिसियान चला जाता प्रधान किया का आदमी का। जाते ही प्रधान के हम गिलास लाई के जा। अरे बैठा तू, पहले बैठा। नाही, हम ना रुकबे। का बताई, सरसों कट गया है, जोटे अब मड़ावे के समय आ गया है। अब ट्रैक्टर उक्टर सहेज दी, लेबरवा साले जल्दी दिखावे नहीं करते ना, आजकल बड़ा भाव में हो गया है सारे। प्रधान जी, जय राम जी। जय राम, जय राम बेटवा, और गोधन कैसे आया? अरे, सब सही है। सही है? चला, हमरे घरे चला, चलते हैं। अरे, का मैटर है? हमरे घरे है, देखा, हमरे भैया भौजी बहुत ज्यादा परेशान करता है। तो का? हाँ। अरे, काहे बिना परेशान कर? अबे तक दोनों भाई एक रहत रहे। रहत रहे हैं। जौन वहाँ भौजैया आया है ना, हाँ। बहुत यह है छुछेड़ी। अच्छा। हाँ। भाई, घरे के बात यार, तोहन जनबे, ओकर हम ना जानब। वो जानता है, भाई भाई में लड़ावत यह है। लड़ावत ही है? हाँ, तो एक काम करा, चल के ई पार कइ दे, ऊ पार कइ दे। एक मतलब बंटवारा कइ दी। हाँ। एक टाइम रोटी तो चल रहा है बहुत। अरे, ना चले। तो कैसे खावे गोधन बेटवा? चला, देखा जाए, ओकर जुगाड़ सोचा जाए। सोचा जाए? हाँ, बाद में कुछ जुगाड़ बताया। अरे, जुगाड़ हम का बताऊ, का तो का हम आज बने खियउबे? अरे, बने न खियउबे, लेकिन कुछ तो बतउबे। हम बतउबे, हम तो ये सोचत रहे, अबे रहते कुछ दिन, तोरो बियाह गवन हो जाता है, तो ओकरे बाद अलग बिलग सोचते, नहीं एक रोटी कहाँ पउबे बेटवा? मिले तो एक रोटी, कहाँ से मिले, जब दे देइहें तब ना। दे ले देइहें। अरे मारा, अबे खेते में पानी लगाए रहे, ओकरे बाद आए दूध मांगत रहे, नौटंकी करे लागी इन्हन। दूध ना देती? दोनों परानी, एक जने लइ जान डल्लू में भर के बेचे। अच्छा, तो का ना देते? नहीं। चला ठीक है। काम हमसे ही लेबे और माल सब बेच लेबे। चला ठीक है। चला प्रधान जी। चला, चल तो देखी थी। चला। चला, समझ ले आपस में, जो तक चाहे जी का जाना। अरे प्रधान जी, समझे के चलते यहाँ, जैसे समझ में आए वैसे कह दे। चला ठीक है। अगर हमार कहा मानते होते न तो काहे हम तोहका कहिन। तोरे भैया भौजी घर होइहैं ना? भाई होइहैं, दूध बेच के लौटा रहे हैं। चला ठीक है, चलो। यह घर आया तो हल्ले। हाँ प्रधान जी, अब आए। घुस जाओ अंदर वहाँ तक। बैठा प्रधान जी, कुर्सी पे बैठा। बैठा, का बात है बतावा? ए नहीं, तू जने से पूछा। हाँ हो। हमसे का पूछे? प्रधान जी काहे खातिर लिया चलाया? रुका, हम बैठे थे, बताई। उमर चली जा। उमर जा। एक काम करा, दूध दूध देवा करे, दही वही जब बचा रहे, आखिर बेच के आवत है, तो ओकर दान दनवा पनिया कुछ आवा, चूनी चोकर खाती है, और जौन दाल लोना तो सब खाता है। प्रधान जी खात तो रहे ही, मगर ये सुबह खियावे से ज्यादा काटा है, दौड़ा से नहीं से काटा है। हम एक चीज कहत हई, जब 11 बजे सुबह चरी वाला था, इन्हों सब ना खाए हैं। काहे बरे सोवत ही इतना देर? अरे सोवत यहाँ का करन होता है, तू जौन कह देता, जब तोहरो मेहरारू आए के जान, वो ऐसे निकल जात, का करबे? अच्छा है, मिल के जुल के रहा, शादी बियाह तार हो जाए ना, कल के दिन अलग सोचा, जाने? हाँ प्रधान जी। हाँ, मिल के रहा, कोनो बात नहीं है। मान ले जोटे, अकेले यहाँ बेचारी, एक लड़को और बालक जी लिया जाओ करा, छुट्टी दे और खाना बना लियो के, दोनों भाई करा करा अपन। सही कहा था, अगर मिलाए देबे तार तीन वोट बढ़ जे, नाहीं जान ला, दो ही वोट तो पक्का कट जात, एना ही भले धोखा देतन। देखा? जान ला। सही कहा था प्रधान जी, मगर ये नहीं सबे सही हो जाए बस। अरे, परिवार बनाए के चलबे ना, तो तोहार शादी ब्याह होए ना, उहू भेड़ मार दी है, कोनो काम का ना आए, तू दिमाग को कम हा। सही कहा था। हाँ, आज के बाद मिल के झगड़ा जी करा, ठीक है? ठीक है प्रधान। हम चलते ही। ठीक है। अब तीन दोनों भाई और भौजाई सबको मिल के रहा, दो जने काम कर लिया, इनका खाना पीना छुट्टी दे दे ओका टाइम से। ठीक है प्रधान जी। हाँ, जब एक खाना खा लिए तो ओकर ना पूछिए खाना, तब हमरे लगे आया तू। ठीक है प्रधान जी, अब की एक बार और देख लेते हैं। हाँ, देख रहा, चलते ही। हाँ, हाँ, प्रधान जी, चलो। प्रणाम। खुश रहा। बैठा, बैठा। अब सुना, इनका सताऊ ना, खाना पीना टाइम से दे दो, ठीक बा? इनहु लेडीज प्रधान के लगे चला करें भागत भागत। देखा, हम इनके खाना पानी दे रही थी, का करी, मैं थक जाई थी अकेले करत करत। अगले पंचवर्षीय में हम सोचत रहे बीडीसी लड़ाई खातिर, ऐसे करिए प्रधान जी खड़ा न कराइए हमका। हाँ, बात तो सही कहा था। तो अब जिन सताऊ। सताइत ना भैया, तू खुदे रिसिया जाता छोटी छोटी बात पे, का करी? तू जैसे पुरान कुकुर रहा कटही, वैसे काटत। एक काम करा, अब इनका दूध दे देवा करा, ठीक है? एक दिन पड़वा जौन बाटे, पड़वा पिए ना तो इनका दे दो, पी लेइहैं खूब, ठीक है? ठीक है। जा, जा, अब खाना वाना बनवा, बैठ के बतला जी। देखा भैया।